सब का का करत है? चार डॉक्टर है, चार चोर है, चार पुलिस है, चार वकील है, चार जज है। हाँ? और चार आतंकवाद है। पप्पा, हमका ई का चड्ढी लेके दो, ई का चड्ढी। अरे, लई देबे, काहे परेशान हो? चली बाजार, तब तो लेके दी। अरे, रुक जाओ। नमस्कार। नमस्कार। हाँ। और कैसे हैं? बढ़िया है। अरे, सर्वे करे आए रहन। हाँ, तो बताइए। इनके नाम लिख लो सब। बच्चे हैं? 4 दर्जन बच्चे हैं भैया। 4 दर्जन लड़के बतावत हैं। अबे, 4 दर्जन का मुर्गी है क्या? वहाँ पूछिए ना। उम्र कितना आपके है? हमार है 85 साल। 85 साल की नहीं है, अभी नहीं बंद करे है। तो 4 दर्जन, 12 चौक 48 बच्चे। 40 बच्चे, आप जोड़ लो, ये तो बैठ गया साल में दुई चक्कर। हम ये क्या बताओ, ये पता क्या क्या काम करता है, उस पूछो उससे। अच्छा, लड़का का करत है? सब बिजनेसमैन है भैया। हाँ। सब का का करत है? चार डॉक्टर है, चार चोर है, चार पुलिस है, चार वकील है, चार जज है। और? और चार आतंकवाद है। मिलिट्री में कम से कम 10 लौंडे हैं। वक्त मिलिट्रियों में है, आतंकवादों है, चोरों है। और अरे भैया, ये तो, ये सब क्या है? ये पप्पा है। हाँ। पप्पा, इनके परसों चुराई नहीं कहा तो। अरे रुक जा, मैं अभी हमका बात करे बाद में भाग जा रहा है। हम कहा चोर लौंडा ही बा है। हाँ, कहा थे पर्स चोरा के हम लोग के चक्कर में भागे के पड़ी, कहाँ लगा? हम लोग कुछ इनके यहाँ है, फंसबे तो ये सब है, वकील, डॉक्टर, मास्टर, चोर, हैं, आतंकवाद, सब, ये तो साले तो पूरे दज्जाल है, हैं? ये चल, अब यहाँ से फूट लो, दूसरा दरवाजा पे चलो, नहीं तो वरना ये सब आतंक मचा देंगे। भैया, तू लोग का खरीद ले, बताओ। झाड़ू पोछा का हमरे घरे काम खाली है। अरे भैया, करे के बता। कोई कर्मचारी खरीदा नहीं जाता है भैया, गवर्नमेंट पैसा देती है। अच्छा। हमारे पास इतना रुपया है कि तू खरीद ले, तो कर्मचारियों खरीद ले। अरे भैया, वो ठीक है, पहले अपने बच्चों को देखिए कि उनका न जांघिया है, न बनियाई है। अरे, वो सब छोड़ दीजिए। हाँ, इतना अरे, पैसा, बहुत है। हाँ, इतना पैसा बहुत रुपया है मेरे पास। उसके बाद में देखो, सब नंगे टहल रहे हैं। अरे, वो उनका फैशन, अरे, उनका फैशन है, फैशन हो गया है। ये फैशन हो गया है। ये सब फैशन रहते हैं। कोई चड्डी पहनेगा तो कोई कपड़ा नहीं पहनेगा। पढ़ते लिख रहे हैं। अरे, बहुत पढ़े थे, पूरा इंग्लिश है जानते हैं। देखो, कितनी बढ़िया इंग्लिश बोला था। अरे यार। ये भारत के नाम रोशन करे वाले लौंडे हैं। पप्पा। हाँ। इनको महिला चुरा ली का? अरे रुक जाओ। I don't you like. Yes पप्पा। हम भी इंग्लिश बोलते हैं। आई बट नो पैसे। बात कर रहे हैं ना। अरे भैया चलिए। कहाँ से? हैं? और कल इनके सर्वे करना है, ठीक है? आप पूरा सारा दिन काम करिएगा। शाम हो गया है। अरे शाम क्या हो गया, लाइट जलवा देंगे। पप्पा, रुको। अरे रुक तो जाओ, रुक तो जाओ, लाइट जलवा देंगे, पूरी गांव में लाइट लगवा है तो कितने काम आएगा? अरे भैया, हाँ। शांत रहो, हम लोग चलिए तो रात होगा, कहूँ रात में। अरे यहाँ पूरा कमरा खाली करवा देंगे साला, पूरा हवेली में तुमको सुलवा देंगे। चलो भाग ना। लाइट, बचाओ। पूरा सारे की ये सर्वे करे। पूरा सर्वे करो। हे हरि राम कृष्ण, ये क्या हुआ?